सुनावे आयु है? कहा ना खाना बना दे हाली, आज कामे पर हाली जाए का है, तो पहले तुमका सुनावे चली आयु है। हे कहत रहिन ना, थोड़ा पैसा दे देते, कुछ सामान खरीदे के रहा है, तो जाइत खरीद लेत जाए, जौन हवे, हम मझिलकई जिज्जी साथे चली जाए, खरीद लाइत जाए के। हाँ, तो जा भौजी से मांग लियो जाए के, आपन जौन तुमका सामान लिए के भौजी से कह दियो, पैसा दे दिया है। हे जी, ऐसे सुना किंचा भाई। का है, तुमहू बाजार जाए के है, सामान लिए के है, तो जा भौजी से पैसा मांग लियो जाए के, ठीक है? जौन तुमका चाही तौन भौजी से मांग लियो, भौजी दे दिया है पैसा। काहे? उनके आगे मोटका के हाथ, आगे हाथ फैलाई जाए के? हैं? कमाई तुम्हार सबके। आ चलिए अब हम मोटका के आगे हाथ फैलाई के हमका पैसा दे दे, सामान खरीदे का है। तुम पंचे दिए हमका पैसा बस, और हम कुछ नहीं जानित है। हम मोटका के आगे हाथ फैलावे लावे ना जाबे, जानियो? का चाहत है तुम? हैं? अब चली वो मोटकिया के आगे हाथ फैलाई? हैं? बताई दियो, उनके मर्द कमाई हुए जौन उनका लायक पकड़ाई दियत गयो है। अब हम चलिए उनके आगे हाथ फैलाई, उनसे 200-400 रुपया मांगी तो हमका दिए गिन के, तो हम जाए फिर बाजारे अपन ताई सब सामान खरीद के लेके आई है। अब यह बाकी रह गवा है। काहे? अबहीं ले अम्मा से तो मांग लियात रही है, तब तो तुमका हाथ फैलावे नहीं लागत रहा। तो वैसे भौजी बड़ी बड़कवा है, महतारी समान है, तो उनसे नहीं मांग पउतू हो? हैं? उनसे मांगे में कोनो शरम वरम है का तुमका पंचन का? हमरे खातिर दोनों परानी कतना होत है बहिनी। छोटका मझिला होरी केतना झगड़ा करत हैं। एक मारा बूढ़ा से कहेन रहा है कि अपने धरे रहा पैसा रुपया, हमका नाहीं चाही। हाँ, नाहीं तो अब का करी, हमरे को समझन में नहीं आवत है। सासू अम्मा से कही थे कि धइ लियो, तू पैसा धइ लियो, लेकिन मनबे नहीं करत है। तुमका अगर सामाने के जरूरत है, तो तुमका भौजी से पैसा मांगे के परी, हाथ फैलावे वाली बात ना आए, ठीक है? आ जाओ, खाना लाओ दियो, खाई ली, और नहीं जाई हम ड्यूटी पर का, हमका दिया हुआ था कामे पर जाए का, समझो? सुबेरे सवेरे मूड ना खाए लागा करो हमार, दिमाग ना खराब कई के धई दियो। जब से पाए गए, दई दीन गए है भौजी का रखे जिम्मेदारी दई दीन गए, तब से तुम्हार दुई जनी का नौटंकी नहीं खत्म हुआत है। हाँ तो जाओ, जाओ वैसे जाओ, आज खाना हम बनइबो नाई भएन है, और ना छोटकी का बनावे दिहन है, ठीक है? जाओ वैसे भूखन मरत जाओ, जा मांग ले अपने भौजी से खाना मांग ले, जा रुपया मांग ले, बहिरे कहूँ खाई लियो, जाओ पैसा लाए कमाए के दे दियो है, जा भीख मंगाई करा जाए के, है नहीं तो जा तू जा, जा हमार मुँह ना लखा बैठी के, जा, जब तक हमारे हाथे रुपया तुम लाए के ना दिया है, तब तक हम खाना बना के ना दियाबे, चाहे जौन होइ जाए ये घर में, चूल्ह ना बारे जा, बताए दीत है। चलो भैया चलो, कामे पर का जाए के देर हुआ था, ये पंचे ऐसे करी है काम हरदम में। दिए बना खाना चाहे ना दिए, चलो अपन सब जने बाहर खा लीन जाए कुछ लइके। हमरी वजह से बहनी सब भूखा चला जात है। का करी, हम कुछ समझन में नहीं आवत है। जाए तो सासू अम्मा से कह द्याबे कि पैसा कौड़ी तुम ले लिया बहनी, हमका नहीं रखे उठावे के। देवर ओरे हमारे ऐसे भूखा चला जाइए। आज तक का कब्बो हम इनका पंचन के घर से भूखा नहीं निकाले ना। अब आज ये पंचे ऐसे भूखा जात है पैसा खातिर, हमका नहीं चाहिए पैसा। हाँ, जा, जा, देखी तो कई दिन बाहर खात है। जा, भगवती गाड़ू कहूँ का, 200-400 रुपया मांगे के हुए, तो चली उ मोटकी भैंसिया गदहिया के आगे हाथ फैलाई, तो ई तो जौन हवे झिनका देवी से ना होई, चाहे जौन होई जाई, है नाही तो पैसा तो तुमहिन लाए के दिया हो, ना सीधे अंगुरी घिन गई तो टेढ़े अंगुरी करे के पड़ी, लेकिन लाए के पैसा तो तुहिन दिया हो, देखियो बही। देखे रे छोटकी, केस भूखन चला गए हैं पंचे, लेकिन ई नाई कहिन जाए हमहिन मांग के लाई दई दिए आए। मोटका ना जान है राज कई के बैठी है ना कुंडली मार के, कुछ ना कुछ तो उपाय करहिन के परे कि उ पैसा हमका सबका मिले अब। सही कहत है मझिलकी जिज्जी, उ पैसा खातिर तो हमें कुछ करहिन के परे, चाहे जौन होइ जाई। हैं, अब सीधे अंगुरी घी नहीं निकलत तो अंगुरिया टेढ़े करे के परी, लेकिन ले अब पैसा तो हइये हम। का जानी कहाँ चली गई हैं सासू अम्मा, आवती तो कह देत कि पैसा लइके अपना धइले चाहे छोटका मझिला के ओके दई दियो, हमका नाई चाही, लेकिन का करी बहिनी, सुनती नाई बूढ़ा है हमार। का भइल दुलहिन, काहे एतना जन रोवत है, का होई गवा, कोई कुछ कहिस का? हे सासू अम्मा। ए मम्मी, मम्मी। का है बिटिया, स्कूल नहीं गयो का आज तुम पढ़ाए? आय? आज स्कूल नहीं गयो? का बात है बिटिया? अरे मम्मी, हम स्कूल जाइत है। पापा जौन है पठाइन है हमका कि जा अपने मम्मी से बताए दियो जाए के कि अम्मा का तबीयत नहीं ठीक हवे। अम्मा के सामने कोनो वस बात ना कर जौन अम्मा का टेंशन हुए। अम्मा का ब्लड प्रेशर कहा रहे पापा कि हाई होई जात है। तो यह पापा कहिन है कि बताए आओ जाके अपने मम्मी से कि कोनो वस बात वात ना करिहैं, देखिए झगड़ा लड़ाई के वस ना करिहैं। ठीक है बिटिया, कुछ ना कहबे, और झगड़ा लड़ाई कहाँ किसे हम करे जाइत है। जा तुम जा पढ़े जाता। दादा रे दादा, अच्छे टाइम पे कहो, आई बताई दिहिस हमारी बिटिया। हाँ, नाहीं तो पूछी बूढ़ा से, दवाई ववाई के रही का? चिंकी के पापा सबेरे से नाहीं रहे, आ यहू जौन है नाहीं रही बूढ़ा, हमका लागत है दवाई ववाई के गए रही होइहैं, तब तो नहीं बताइन हवे। अबहीं बूढ़ा बतौते नहीं, अबहीं आवत ही हैं, पहले पूछ लेई। अच्छा बा बहिनी, कुछ हमरे मुँह से नहीं निकारा, हाँ नाहीं तो। हे सासू अम्मा, सबेरे कहाँ गए रही हवे? सबेरे से नहीं देखाई पड़ी, और जब हमें यहू नहीं देखात रहे हैं, तो हम कही कहाँ गए हैं सब जने, तो हम जानी खेते ते गए रही, कहाँ गए रही सासू अम्मा? अरे का बताई दुलहिन, आज रतिया में हमार तबीयत बहुत खराब होइ गए रहा। ई का कहत है सासू अम्मा? का होइ गए रहा रतिया में? तुम तो बताइबा ना भाई, का बात रहा सासू अम्मा, का होइ गए रहा? अरे दुलहिन, का बताई का होइ गए रहा, मारे ब्लड प्रेशर हाई होइ गए रहा हमरे, मारे उलझन के मची रहा, नींद नाहीं आवत रहा बच्चा। हम कहना चली गोहराई, सबके नींद खराब होए। अब बड़का बेटौना हम जाए तो मनबे न करी, हमार तीनों बेटौना जुड़ते रात में अस्पताले लइ जाए लगी हैं। तो बच्चा कौनी मेर कइके रात बीता, सबेरे जब बेटौना जात रहा बहिरे, तो उसे कहेन बड़के से कि भैया हो, हमार तबीयत नहीं ठीक हवे, मार उलझन मची रही, इधर उधर टहरेन रात भर, तो कहेस अम्मा सबेर होइ जाती, डॉक्टर के दुकान खुले, लइ चली तो तुमका हम देखावे। तो है गइन है दुलहिन देखाए तो डॉक्टर बताइस कि ब्लड प्रेशर हाई रहा है, बहुत ज्यादा टेंशन लइ लेती हमें, वही के नाता यह मेरा भय है। तो अब आराम बा सासू अम्मा, अब तो कौनो दिक्कत नहीं है? नाहीं दुलहिन, अबहीं तो कौनो दिक्कत नहीं, दवैया खाए हैं ना, जौन है अबहीं तो कौनो दिक्कत उक्कत ओस नाहीं हवे, लेकिन का बताई अब। हे सासू अम्मा, काहे कौनो चीज की तुम टेंशन लियत ह? तीन तीन बेटवे तुम्हरे हैं, बिटियन के बियाह गौन कइ दिहा है, तो कौनो चीज का टेंशन लियत ह सासू अम्मा? हाँ नाहीं तो। ए मझिलकई जिज्जी, अबहीं कुछ कहे लायक नाई है बूढ़ा से, नहीं कहूँ हमरे सबके वजह से तबीयत खराब, जो बुढ़िया कुछ होइ जाई, ते पंचे तो हमका पंचन का मार के भगाई देहैं घर से। हाँ, नाहीं तो नैहरे रहा, कतने दिन रहा जाई, 2-4 महीना रह लीन जाई, जिंदगी भर को थोड़ा रह मिले। चला, चला जाए बड़ मझिलकई जिज्जी, रहा दीन जाए बूढ़ा से कुछ कहे का। हाँ रे छोटकी, बतिया सही कहत ह। चल अबहीं रहा दीन जाए, बूढ़ा गति के ठिकाए जाए, तब कहा जाए बूढ़ा से। हाँ, नाहीं तो। का बात रहा दुलहिन? काहे रोआवत रही? कौनो बात कहे जात रही है? बताओ, ई का बात भई बच्चा? कोई कुछ कहिस ओहिस का तुमका? अरे नाहीं सासू अम्मा, कोई कुछ कहिस नाहीं। तुम बिना बताए चली गई रही हो तो वही के मारा जौन आँखी मा आँसू आइगे कि कहाँ चली गई है। खेते ओते जाती रही तो बताए के जाती रही है। आज नाहीं बतायु है, तना तहाँ तबीयत खराब रहा सासू अम्मा, बतावे के रहा ना रतिया मा। हाँ नाहीं तो दोबारा यह मेर ना करा करो सासू अम्मा। अच्छा ठीक है बच्चा, नाहीं करबे यह मेर दोबारा। हाँ नाहीं तो चला अबहीं ठीक है ना, लेकिन जा आराम कर ली, जा तुम अपन जौन कौनो काम हो तो कर लियो जाए के, ठीक है? ए सासू अम्मा, तुम आराम कर लियो, जा हम तोरे ताई कुछ बनाए लाई जाए के, अपन खाए पिए, फिर दवाई ववाई खाए के होई तो खाए लिहो। और कौनो जरूरत होई सासू अम्मा तो बतायो हमका, ठीक है? हाँ ठीक है दुलहिन, जा तुम अपन काम कर लियो जाए के बच्चा। अबे हमका जो खाए के मन होई तो बताओ, बतलायो खाना पानी अपन। सासू अम्मा से नाहीं कुछ बताए कह सकित है, अब तो इनका तबीयत नहीं ठीक रहत है। किससे कही, का कही, चिंकी के पापा से कहबे तो कहूँ झगड़ा वगड़ा न करे लागे। हाँ, नाहीं तो छोटका मझिला कुछ बोले न लागे। का करी, कुछ समझन में नहीं आवत है। एक तो यहरियन सासू अम्मा का तबीयत नहीं ठीक हवे, उनसे कुछ कही नहीं सकित है बहिनी। आ ई जिम्मेदारी हम लिहे रहबे तो हरदम हमका ताने बोली सुने के मिली। देवर होरे हमरे वैसे भी ना खाए न पिए चला गवा है, का करी, कुछ समझन में नाई आवत है। आइ गए बिटिया स्कूले से, जा हाथ पैर मुँह धो लियो जाए के। चल देखी कुछ बना वना हुआ तो खाना वाना दे दी, खाई लियो। हे अम्मा, हम खाना ना खाबे, हमार खाना खाए के नहीं मन कहत है। पैसा हो दे दिया, पानी पूरी वाला आवा है, खाई ली जाए अम्मा, 20 रुपया दे दिया। ए बिटिया, अबहीं पैसा नाई है, जब तुम्हरे पापा जौन है वो करिहैं तो कहि देब उनसे लाइ दिहैं तुमका पानी पूरी, खाइ लिहो, नहीं चली जाई बजारे साथे तो अपन खाइ लिहो, पापा से कहि देब तुम्हरे, ठीक है? अरे बड़कई जिज्जी, बिटिया से काहे झूठ बोलत हो? अतना रुपया तुमका बूढ़ा दिहिन धरे के, जौन है बिटिया के देखो दोनों चाचा लाए के दिहिन पैसा तनखैया, जौन है 500-500 के नोट मार तमामन तो धरे है वो अपने लगे, तो दे ना देते बिटिया खाए लिए। हाँ, नहीं तो ओकरे ताई काहे झूठ बोलते कि तुम्हरे पैसा नहीं हवे? हे अम्मा, का झूठ बोलत ह, तब तुम्हरे पैसा नहीं हवे? चाचा तो दिहिन त लाए के तमाम, चाची कहती तमाम रुपया तुम्हरे लगे है। दे दे अम्मा 500 रुपया, गाँव मा सब खात, मुँह जाई खाए ली जाए के। हे बिटिया, उ जरूरत के पैसा आए बिटिया, उ वहाँ से नहीं खर्च कर सकित है। तुम्हरे पापा से कह दिया भाई, तो लाए के दे दिहैं तुमका पानी पूरी खाए लिहो, ठीक है? अबे हमरे पास नहीं, जा तुम ख्यालो जाए के। अरे बड़कई जिज्जी, दइ दिया तू बिटिया का, का तुम मिनहा करत हो? हैं, नहीं तो वस तो बड़े जने क पकड़ाइ दिया थू, ओहिमा से 500-500 की नोटे निकाली के, वस अपना नहीं दे पाऊ तू, जौन बिटिया मांगत ऊका नहीं दे सकतू। हमका दिया, हाँ, हमका चाही, अब्बे चाही, हमका दिया। हम नाई जानते न पापा क तुम दे देतू, हम मांगी तो तुम्हरे लगे हमरे ताई पैसा नाई रहत है, हमका दिया, चाची आची कहा थी तुम्हरे लगे ढेर पैसा दिया। जात हई ठाई से कि दइ दिए तुमका दो तीन हाथ है, जो तुमसे कहि दिहन एक दाई कि उ पैसा कामे खातिर रखा, मतलब से रखा है, तो काहे के नाई मनतू? चले तुमका एमा से 20 रुपया दे दी पानी पूरी खाए के, खवाई तुमका पानी पूरी, जात हई कि नाही? हम नाई जानते, हमका दियो बस, हमका अबे पानी पूरी आ जा, हमका दियो 20 रुपया। रुकी जा, तुमका खवाई दिया पानी पूरी हम, यस तो माने वाली नाई है। लियो, लियो, खा पानी पूरी, नाई भागे हियाँ से, दुई झापड़ थापड़ मारो, यही भुइँ लोटी मरबू। दलिद्दरिन कहूँ का, तई देर से समझाई थे, बिट्टी है नाई है पैसा तुम्हरे पापा से कहि द्याबे। रुकी जा, तुमका खवाई दी पानी पूरी। हले, और एक ठो खाई लियो। अरे बड़कई जिज्जी, काहे का मारी दिहू? हाँ, नाही तो बिटिया तब आए रही है, दे दे तू 20 रुपया। ऐसे कैसे दे दी तू बहिनी 20 रुपया? दूसरे कमाई आए रखी बाय, हमका वहाँ से नहीं खाए का है, समझियो? जब से हमका दिहिन बूढ़ा रखे का, तब से तुम पंचे बहिनी बोली, बोली, बोल, बोली, बोली, बोल, वैसे हमार जुआ घुआयो है। हम तो सोचन आज बूढ़ा का दे द्याबे, कहि द्याबे, हले आपन जिम्मेदारी जहाँ छोटका क दे, जहाँ मझिला क दे, हमका नाई चाही। लेकिन बूढ़ा के तबियतिया खराब होई गई, नाई कहि पावा बहिनी, जानियो। चल रे छोटकी निकर चल, बड़कई जिज्जी भड़कि गई हैं। चल चुपचाप निकर चल रे। जानी त बहिनी तुम्हें सबका दूनो जनी का, आइर है मजा लिए, मार दिहन अपने बिटिया का आज। हाँ नाही तो, यह मेर हमरे पास साथे होत है कि कुछ कहे के नहीं। उमहन हमार अधिकार नहीं, हमका नहीं जनाई थे अपन अधिकार। जौन तुम पंचे सोचत हो, बस हमरे ऊपर निगाह रखे रहत, कहूँ ऐसा ना अपने बिटिया का खवाई दिए, तुम्हें अपना खाई लिए, तुम्हें। हतना दिन होइगा हम अपने बिटिया के ऊपर हाथ कब्बो नाई उठायन। आज 20 रुपया खातिर हम अपने बिटिया के ऊपर हाथ उठाए दिहन। जाए देखी जाए हमार बच्चा कहाँ गए रोते दादा। हाँ नाही तो। मम्मी अबे तक हमका कब्बो ना मारे रही, आज हमका 20 रुपया खातिर मारिन। हम पापा बताए देबे हमका मम्मी मारिन। हे हमार बच्चा रोए डारत है, का करी लाल? नाई हमरे लगे रहा, नाई दइ दी तुमका खा ले तू। अब हमरे लगे रहा बकत बच्चा तो दइ दी तुमका, तू सब जनी करी रही जनती है कि वही मा से दइ दी न, जाना वही अपने बिटिया का पानी पूरी खाए खातिर। बूढ़ा तो हमका ऐसन जगह फंसाए दीन, कुछ खाए के नहीं, का बताई हम कुछ कहि नाई सके तो बहिनी। अब देवर वाले से बताई तो सब जने इनका दूनो जने के मारे पीटे लगी हैं, घर से निकाल दिया है बहिनी, का करी हमरे तो कुछ समझन में नहीं आवत है। हे बिटिया, ना रो हमार बच्चा, मारा नहीं चाहत रहन, लेकिन तुम जिद कैली तो मार दिया ना। ए बिटिया, रो ना, तुम्हरे पापा से कह दिया बा, तुमका जत्ती पानी पूरी खाए क होई, पापा ले जाए बाजारे, तुमका वत्ती पानी पूरी खवाए दिया बच्चा। हे अम्मा, चाची तो कहत रही तुम्हरे लगे ढेर रुपया, तो काहे ना दे दियो माँ से 20 रुपया? 20 रुपया तो मांगे रही ना मैं, हाँ, तुम मार दियो हमका, हमका मारी हुआ है। हे बिटिया, तुमका बताई ना, उ चाचा होरे तुम्हरे कमाए के लायक कामे से रखा बा बिटिया, जौन घर मा खाना पानी बनत उकर त उके कुल के खातिर दिया है, तो तुमका वहाँ से बिटिया कैसे हम 20 रुपया दे दीत? आय, तुमका दे दीत तो सब यह कहा देखो, अपने बिटिया का दे दियत, हमरे लड़के नाई, हमें लड़कन का नाई चाही, तो सब जनी ये मेर कहती तुम्हरे मम्मी के ऊपर, अम्मा के ऊपर इल्जाम लगौती चोरी, तो नीक लागत तुमका बिटिया? आय, तुमका इतनी देर से हम समझावा रहे, तुम्हरे पापा से कह द्याबे, हमरे पास तो जनते हैं बिटिया 1 रुपया नहीं रहत हवे। हाँ, तुम्हरे आजी के देखो तबीयत नहीं ठीक है, पापा का कहे रहे हमें तुमसे? हाँ, तुम हमका अच्छे से बताए रही हवे। तो बिटिया इतनी समझदार हो तो कम से कम मान जावा करो ना। वो तुम्हरे चाचा हन के कमाई के पैसा है बिटिया, तुम्हरे पापा के कमाई के ना आए, जौन तुमका उठाए झट से हम दई देई। हे मम्मी, उमान से तू हमका 1 रुपया नहीं दे सकता है, हमका नहीं मांगे के चाहिए उमान से रुपया। नाई बिटिया, उमान से रुपया तुमका नाई मांगे के चाही। अब कतनो चाची वाची कहे धरे हैं मम्मी तुम्हरे ढेर के धरे हैं, त कह दे हमका नाई चाही, ठीक है? और एक बात बताई बिटिया, स्कूले जब आवे लागा का तुमका जौन मन कहा करे, तौन अपने पापा से कह दीन करो, तुमका वहीं खवाए पियाए दीन करिहैं, अच्छा? यहाँ हमसे पैसा ऐसा ना मांगा करो। ठीक है मम्मी, आज के बाद से तुमका परेशान ना करबे, कुछ ना कहा करबे, तुमसे पापा से कह दीन करबे, जौन तुमका को कुछ ना कह पाए, जौन चाची वाची चोरी नोरी ना बनाए पइहैं तुमका। ठीक है मम्मी, हम जानी गए। जाए मम्मी, हम खेली जाए। हाँ, जा बिटिया, खा ला जा। अब काल स्कूल से आवे लगे तो पापा से कहि दिहु अपने, तो तुमका पानी पूरी खवाए देहैं ढेर के, आए। ठीक है मम्मी, अब तुम ना रो जान, हम नहीं रोइत है। हाँ नहीं तो अब ना मांगा करबे इतना पैसा हम तुमसे, जिद ना किन करबे मम्मी। ठीक है बिटिया, जा, हमार बिटिया बहुत समझदार है। हाँ नहीं तो जा, खेला जाए के, आए। इतनी समझदार होइ गई हमार बिटिया। हाँ नहीं तो कौने कौने शायद लड़िका आए जिदियाई जाती हैं, लेकिन हमका अपने आप का संभारे के चाही। का करी बहिनी, वही छोटका मझिला बोले लागी तो वही के मारा मारी दिहन और जिदियाई गई रही है। ई बुढ़ियावा का अबहीं बीमारे हुअत बनत रहा हवै। हे नहीं त मोटकी अपन कहि देत, दइ देती हमका सगरा पैसा। अपन हम धरित उठाइत, मझिलकी जिज्जी हमसे मंगती, त बढ़िया मजा आवत देइत इनका हाथ फैलौती हमरे आगे तो। पैसा कौड़ी इनके हाथे नहीं अबहीं आवा है। छोटका के देखत कौन मेर बढ़िया खटिया चढ़ी हवई। जब से बड़कई जिज्जी कहि दिहिन कि बूढ़ा से कहबे रहिन हमें कि आपन जहाँ छोटका जहाँ मझिला का दइ दिया अपन जिम्मेदारी, हमका नहीं ऊब करे के बाटे। तब से इनका अलगे भाव होइ गया है छोटकी का। हे नहीं तो ये अपने चाल में होइहैं, ये न हो बहिनी, ये बूढ़ा से कहि के आपो ना लइ लिया जिम्मेदारी, लेकिन हम इनका जिम्मेदारी लिए को थोरो द्याबै अपने आगे, इनसे छोट नाई हन, बड़ी हन बड़ी। तो अपने जिम्मेदारी ये लिया है तो इनके आगे हम हाथ फैलौबै, बड़ी होइके चलबै इनके आगे हाथ फैला के मंगबै अपने मर्दे कमाई। कौन उपाय लगाई कि हमका मिल जाए सगरा पैसा, सगरी जिम्मेदारी घर का? हे नाही तो वही से बचाए बचाए अपने ताई चीज गहना बनवाई लेई। जौन है 25,000 हुआ पावत, 25,000 हुआ पावत, 50,000 रुपया महीना का आवत है बहिनी। अब का करी, कैसे करी, कुछ समझन में नहीं आवत है। कुछ न कुछ तो उपाय लगावही न का परे। हमहू कुछ सोची बहिनी, नहीं कहूँ छोटकी दाँव खेली लई जाए। हाँ, नाही तो 50,000 रुपया हमरे हाथे आवा करी हर महीना, थोड़ थोड़ हिसाब से खर्च करबै, आ फिर वही में फिर जौन है आपन बचाई के अपने ताई चीज गहना बनवा लियाबै, अलगे घर बनवाई लियाबै, आ नहीं बस अकेले कमाई पे कहाँ कुछ कइ पउबै जौन है। हाँ, नाही तो।